तुहें 100 बार समझाए समझाए के हम मरि गए कि साग सब्जी तनी ढंग के बनावा करा। बेटवा हमार बिना खाए चला गा, हमें बर्दाश्त से बाहर है। हर चीज के तो तू सत्यानाश किहे हा, खानवो पनिया न ढंग के देबू, कैसे जीहें, कैसे चलिहें, केकरे जोरे जंगरे चलिहें? हमहू जाना चाहित है, बहुत ज्यादा जवन बनी जाती है। ए अम्मा, एमा हमार कवन गलती है? तू अहा तो तू मिर्चा नाय खातू, वे तनी तीत खात हैं। अब तीत बनाए देत है जब, तो तू नाय खातू, और जब कम मिर्चा डारी थी, तो वे नाय खाते। बतावा काव करी, केकरे केकरे मन के करी? अब कम मिर्चा डारे रहब तो तू खाए लेबू, वे तो अलगे से मिर्चा लेके खाए सकत है तीत के मारा। हमरे ना समझ में आवत है अम्मा, हम ऐसी कवन सी गलती किहे ही जौन सब जने हमें इतना बोलत है? तोरे मन के करी तो वे रिसाए, उनके मन के करी तो तू रिसा। हम बहुत परेशान रहे लागेन अम्मा, सुन सुन के। आज 4 साल बियाहे क होइगा, बर्दाश्त से बाहर है। कतन्नी जबान चलवाए ला जब देखा जब। हैं, काहे क हमार बेटवा ऊपर से मिर्चा लेके खाए? एस काहे ना बनौतू कि हमार बेटवा खाए? रही बात हमार, हम नोने सोने से खाए देब, लेकिन अपने बेटवा का हम ई ना समझौता कर सकी कि हमार बेटवा मन के सब्जी ना रहा तो खाए। पानी पातर बनावे के जरूरत ही ना है, ऐसे लुटपुट बनावा करा नीक के, हमार बेटवा जौने खाए लेवा का। हम कौनो जबान नाई चलावत ही, जेके मन कहे ते तवन कहा, जेके लम्मर आवे ते जौन मन कहे बोली दा। हमें का करे कहा, हम केहू ताई कुछ नाई कहत ही। केहू बोलत नाई तुहका, बोले वाला करम है। तू हमरे घर के लिए ना अच्छा नाई साबित भऊ। जब से आऊ बंटा ढारे किहू, कुछ अपने करतब से, कुछ तोहार गोड़ी अस रही, तोर गोड़ी अस रही पनौती के, आई छनछियाप कई दीस हमरे घरे, चप रही कहूँ के। पता ना हम कवन करम लइके पैदा भए, जे देखा जे हमका ऐसे बोलत है। कौनो बात नाई ना, कहियो न कहियो हमरो दिन बहुरे। ए भौजी, ना तोहार दिन कभो बहुरा है, ना बहुरे, समझू? जैसे है यहू से बदतर हालात में जाबू। इतनी जलनी अम्मा इनका हमसे, इतनी जलनी ही कि जौने कौनो लिमिट ना आया है, है नहीं तो। ये अम्मा हमार शीशा तूर के धई के चली आई, तनी के मेकअप ओहमा कई लेत रहे, बड़कवा शीशा फोड़ दीही हमार। ए मोर अम्मा, हम का कही, हम बिल्कुल ना जाने शीशा कहाँ धरा रहा, कहाँ देखत ही रही, हमसे ना टूटा है, हमरे ऊपर बिना मतलब के इल्जाम लगावत यहाँ। हम केहू से ना जलित, हम तो बल्कि बच्ची के चीज सामान एहरी परा रहत है ओरी, तो उठाए उठाए धई देत है। हाँ, और रही बात हमार दिन बहुरे का, तोहार बभने का आशीर्वाद लागे तो बहुरे जरूर। तू चाहे जवन कहा, हमें पता है जियरा से नाई कहा, तू मुँह से रिसात हो, लेकिन हम तोहार शीशा नाई तोड़ेन, ए हमार नंदी। हमरे नाय समझ में आवत, हाथी भैंस मैगल अहे, हैं? हमरे जहाँ देखा वहीं बैठ जाए, जवन चीज दे छुई ले उ टूट जाए, जवन चीज उठाई ले उ खराब हो जाए। कौनो भी चीज नाय है हमरे घरे कि सही सलामत चलत होए, हैं? रसोइया में देखा ओछरा परा है जैसे, कौनो काम तोहपा ना होत। का जानत ही, लाल लिपस्टिक बिंदी पहिर के बैठ जइहैं सज के, हाथी नहीं के। सही कहती है अम्मा, सब हमहिन बिगाड़त है। हमार कर्म ऐसे है, हम ऐसे किस्मत ये लेके पैदा भए, कौनो बात नहीं, जौन होए तौन देखा जाए। ए बच्ची, तू परेशान ना हो, अपने कोठरी में ताला लगाए के रखा करा, समझू? हले न देवा करे का हथिया नंदन का, नाई बर्बाद कई दे तोहार कमरा। आपन कमरा सही से सजाए के रखा करा, एक हले न द्या। झाड़ू पोछा जब करे तो वहाँ खड़ी रहा करा, ना ऐसे कई के तूर तार के धरे तोहार, समझू? हमें पता बा ऐसा जलनखोरिन के बात। हम तो एके शकल ना देखा चाहे, लेकिन का करी, हमरे भाई के बियाह के आए बाटे ना, तो हमका बर्दाश्त करे पड़त, और कुछ ना है। हमका ये माई बिटिया पनौती कहत ही, लेकिन भगवान का हम पूजा पाठ करत रहा, देखी थी कब तक भगवान हमका पनौती बनाए रहत है। दीदी नमस्ते। नमस्ते बच्ची, नमस्ते। आइ गयो शहर से? हाँ, मैं बोली चलो दीदी के यहाँ इनको घुमा के ले आओ, तो चले आए। नीक किहू, चली आओ, 4-6 रोज तो रहबे करबू ना अब। अंजलि बिटिया, नमस्ते। और ठीक है अंजलि बिटिया, तनी एक गिलास पानी देतू, जोर जोर पियत, बहुत पियास लाग गया है, जिभिया झुराइ गया है। ठीक है मौसी, सब ठीक है, लाइत है। तू काहे पानी लेके आबू? कहाँ गई तोहार भौजाई? हथिया नंदन, हैं? तनिक पानी ना लाए के दे सकती केहू का? बुला के लेके आ पानी दे। रिसियान लागत यहाँ पतोहिया से, का बात? ए बहिनी ना पूछा, ई हथिया नंदन खाए परी रहत है, कौनो कामे का ना धामे का। सोचत ही हम माई बिटिया काम करी। एक बात बतावा, हम अपने बिटिया का बियाह तय किहे, हमार बिटिया काम करे, हाथ गोड़ ना खराब हो जाए ओकर? और दूसर बात यह है बहिनी, हर चीजिया छन छेप के देती है। देखत यहाँ बियाह केहेन, तोहरे जीजा चले गए, कौनो उमिरी रही जाए के, हट्टे कट्टे नीक नेवर रहे। दूसर घर दुआर जमन बेटवा के एक्सीडेंट होइगा, वो चटान कौनो सामान छुई ले बा, सब खराब हो जाते, के गाड़ी खराब रही। और तो और बताई तुहे, आज हमरे अंजलि बिटिया के शीशा तूर दिहे हथिया नंदन। होत ही केहू जगह वैसे, हैं? ऐसन केहू केहू होत ही। आ जात ही घर चापर करे वाली, इनके गाड़ी खराब रही। अरे ऐसा काहे कहत यह? ऐसा कुछ ना होत है। जब जेका जोन लिखा है तब हुआत है। केहू के केहे से केहू के ना बिगड़ जात है और केहू के आए से। अरे तोहरे किस्मत में जब सुहाग ना रहा तो ओमा पतोहू के कवन दुआसा है? चुप करा, फालतू बकवास ना करा, समझा? तुहे कुछ ना पता, तू का जानत है जौन मेरे बीच में बोलत है, खीस निपोरे। ए नहीं तो सही कहतिया बहिनी हमार, आइस घर डीह डेला कइ दिहिस, हरामी में हाथी असी। कौनो समझदार होत, इतनी बलचाभर होती है, झांकत ना घर में से कि पानी ले आई, अबहीं तक देखाए नाहीं परी। सोचत ही ये महतारी बिटिया कुल टहल कइले, कुल पार कइले। मौसी नमस्ते, ले पानी। का नमस्ते बहिनी, मारे हा घरे का छनछेप कइ दे हा, चपराहपन फैलाए दे हा। कवन नमस्ते करी तुहसे? अतनी देर आए होइ गया, इतना जोर जोर हम सब बोलत बतलाते, एक गिलास पानी तक का तू ना लेके आओ। खाए पिए भैंस यसिया, 4 साल बियाहे के हो गया, कि लड़का बच्चा तक का ना दियो। ससुर चबाए लिहु, खेती बारी के हाल है, मर्द चटाए चुका। का करत यहाँ तू आए के? ए मौसी, ई सब हमार कवन दोष है? हमरे वजह से कुछ होत है? जौन करम किस्मत में लिखा रहत है, जब होनी होई के रहत है। लेकिन अब जवन तोहका बताए दीन गा है, वह तू कहबू। अपने बहिनिया छोड़, हमें थोड़ो सपोर्ट करबू। कवन सपोर्ट रे, कवन सपोर्ट करी बता? ई कौनो बात याटे? अठू लड़के बच्चा पैदा किया तू तबो जनाता कि कुछ नीक करम है तोहार। यह हम कही थी तो ये बुरा मान जाती। देख ला तू कैसे एक अतन्नी जबान लड़ाती हैं। ई ना सोचती हैं हमार मौसिया ससुर बैठा हैं, झाटा फेंकारे कुछ भी बोला थी। अरे मौसी, भाभी के तो तनिको तमीज नाई है, महा बदतमीज यहाँ भाभी। छोड़ा सब बात, जे जवन करे अपने भोगे। अंजलि बिटिया के हम एक लड़का देखे ही, बहुत सुंदर, बहुत नीक घर दुआर है, ले दे के कुछ ज्यादा न परी, लेकिन बारात के स्वागत अच्छा खासा करे के परी। बड़े अमीर हैं, शहर में रहत हैं, आ वही सोचत ही कि बिटिया के बियाह तोहरे करवाए दी। हे मटका, हियाँ से तू जा, हियाँ से जा, तब बात होए हमरे बिटिया के बियाह के। काहे भगाए दिहू पतोहिया का? अरे जीजा, तू नाहीं जानते, अतनी चपरही बा, बस सुन ले तब बियाहे के बात सेट हो जाए। उ जौन चीज छुई ले, जौन चीज देख ले, उ बर्बाद हो जाए। यही लिए भगाए देहन ओका, है नहीं तो। ए अम्मा, कौनो भी बात तय तमाम के किहू या हमरे शादी में, इनका इनके नैहरे पठाई के किहू, नहीं भोगे के लिए तैयार हो, हम बताए देत। और का बिटिया, हम तोहार बुरा थोड़ा है देब, कौनो हिसाब से ना। अच्छा अम्मा, हम जाते हैं अपने सहेली खिया घूमे, हैं? अब बाद में आउबे, संझा तालू। तुमका सबका अबहियों समझाए देत ही कि बुढ़ापे में बिटिया नाई कामे आवत ही, बेटौने पतोहिए कामे आवत है। ये लिए पतोहू से बनाए के रहा, लेकिन तू सब एका नाय समझा चाहत है। हे भगवान, हम काव कह डारी अपने किस्मत का। आज ई दिन आ गया कि हमरे नंद का बियाह हो, हमरे सामने बातचीत ना हो, ना वो सट हो जाए, इतनी बड़ी पनौती हो गई। ए मोटकी, मोटकी, अपने ना नैहरे चली जाए एक दुइ महीना के लिए, काहे से हमरे बिटिया के बियाह परत है। हम ना चाहित कि हमरे बिटिया के बियाहे में तू तरह तरह के अपसगुन करा। हियाँ रहबू, तोहार मुँह देख देख के ना कौनो काम रहे बनतो तो बिगड़ जाए। कौनो काम यस होए कि जौन अच्छे मनई के मुँह देख के करे के होए ना, वह हम ना कइ पइबे, समझियो? यही लिए हमरे बिटिया के बियाहे के बात बनत है, तो तू हियाँ से पहिले चली जा। ई काव कहती है अम्मा जी? हम तो का सोचे रहन कि बच्ची के बियाहे में कुल काम बूत करबे, हम अपने हाथे से उनके विदाई करबे, एक्के ठे नंद हमार, लेकिन ई का कहती है? ई अच्छा रहे? गांव देश वाले या हमरे हियाँ वाले काव कहिहैं कि इनके हियाँ बियाह परा है और ये हियाँ आए के परी यहाँ, ई उचित ना रहे। यह पनौती करे के चक्कर में बहुत ज्यादा बड़ी बदनामी ना करवाए लेबू। हम जितना कही ना, उतना सुन, एसे ज्यादा ना। जवन कहि देहन, वह कर। आपन लंबे समय के लिए गठरी बांध ले। जब हम बियाह गवन कइ लेब, तब तहका ले अउबे। और एक बात सुन ले, जाए से पहिले ई जितना गहना गीठी है ना हियाँ के, और पहिरे है, एका सब उतार के दे जा। काहे से हम अपने बिटिया के बियाहे में एके बेच के दूसर गहना ले अउबे, ठीक है ना? काहे का मौसी जी, बिट्टी के ताए नया ले आई हैं अम्मा? नाहीं, नाहीं, मौसी ठीक कहत हैं, हम अच्छे से करबे ना, ढेर लागे, यह लिए तोका कुछ पहिरे ओढ़े के जरूरत नाहीं ना, तू एका हमें द्या। ई सब हमरे शादी के निशानी है, ई हमरे माई बाप के दीन है। हियाँ से तो हमका कुछ मिले ना रहा, फिर हम काहे का देई बेचे का? तीन पाँच ना करा, जवन कही उतना करा। जल्दी से एका सब उतार के हमका दे के अपने घर का चला। समझ में आए? ना समझ में आए होए तो डंडा उठाई। काहे से इतना दिन से तुका बहुत झेलत ही। चला अपने घर का। काल हमरे बिटिया के देखे अइहैं, और यही महीना में हमें बियाह करे का है। जब हम कइ लेब तो तुका बोलवाए लेब। हे भगवान, अब हम हुआँ जाए के कवन मुँह देखउबे, काव कहबे कि इनके घर मा काम है, इनके घरे वाले हियाँ भेज देहे हैं। अब कैसी परीक्षा लेत है प्रभु? हर बार हम अपने उनके साथे जात रहन, लेकिन अब की बूढ़ा हमार हमका अकेले पठइ दिहीं, भगाए दिहीं जाना कि इनके बिटिया के बियाह में कौनो अपशकुन न होइ जाए, हमार मुँह ना देखा चाहती मैं। लेकिन का ऐसा होत है? नाय होत। जात ही भगवान से यह दुआ करब कि नीके नीके बियाह निपट जाए, नाहीं तो हमरे घर के बड़ी बदनामी होए। और ई सोच के जात ही कि हुआँ हमार का कहिहैं हमका सब लोग, हमरे नैहर में कितना दुखी होइहैं हमका देख के कि हमार बिटिया कौने मेर आए बा। इतने खुशी से हमार माई बाप बियाह किहें, आज 4 साल के दिन होइगा। ये सब हमका कभो लड़िका के नाम पर, कभो ससुर मरिगा, कभो कुछ नुकसान होइगा, पनौती कहा करत हैं। भगवान करें इनके बिटिया सुखी रहे। चली थे, देखी थे। हमरे माई बाप बहुत ज्यादा दुखी होइ जइहैं। अम्मा के तो हमरे जाना छाती फाट जाए। का बतउबे, हम ई कुछ न बतउबे। हम ई कहि के अउबे कि हम आई एक दुइ महीना रहबे। हमार बूढ़ा हमें कहे यहाँ कि हम तुका आने पठउबे, जा आराम कइ आवा, यही लिए हम जाब ना। बिटिया का या तो नैहर होत है या तो ससुरार ही होत है। हमें का पता रहा कि हमार ससुरार ये मेर मिले। नैहर में बियाह के बाद नाय रहा जाता है। 10 दिन बाद। माता रानी के दया से अच्छे से हमरे बिटिया के बियाह गवन तय होइगा। चट्ट मगनी पट्ट वाला मामला बनिगा। अब देखी दाखा होइगे, कहे हाँ अगले हफ्ता सोमवार का लइके अउबे बारात, सब तय तमाम होइगा। हमार बिटिया अब अपने घरे चली जाए। तुमसे कहत ना रहन कि हमारी पतोह पनौती है, चली गए, देखा सब काम बनिगा हमार। होत है, कुछ जनी अइसन होत ही, जहाँ रहिए हुआँ काम बने न देइहैं। जब काम बिगड़ जाए तो माने का तैयार न होइहैं। ओनही जाति होत है, कुछ मनई के नक्षत्र ऐसे होत है। जाए दा दीदी, बियाह गवन कइलहू, एक दुइ बार अनौनी पठौनी कइलहू, तब लाऊ परी रहे दबहीं। कमानो करे बिना तोरे घर का टहली दुखी है। देखत ही तोहार बिटिया, तू जौन टहलिया नाई करत रहू, ओकरे रहे पा, ना रहे पा कुल कई डार दिया। अरे हमार बच्ची बहुत गुनी है, बस नहीं के अगवा नाई करती, जर के नाई करती। हमरे बच्ची से ज्यादा उनका नाई आवत गुन। अगले हफ्ता में बिटिया के बियाह हो जाए, तोहार सारा इंतजामो कराए देहे, गहना गीठी तोहार बेच देहे ही, सब नया कराए देहन, कपड़ा लत्ता कुल आइगा है, कुल काम होइगा। बस सावधानी पूर्वक घर में रहा, बियाह उआह निपट जाएगा। जब बियाह गवन हो जाए, बिटिया आवे जाए लागे अपने घर का, तब उनका हथिया नंदन का ले आओ। हे, हमरे बच्ची का ना महंग लहंगा का जरूरत रही, तो न हुए वह सब न दिए थे, तो यही वरिया से चला ले आवा जाए। अम्मा, ए अम्मा, मौसी, ए मौसी। का होइगा बच्ची, का होइगा, काहे इतना परेशानिया? अरे अम्मा, गजब होइगा। पिछवरवा के तलवा तूर के जौन सदिया के कुल समनवा लाए के बक्सवा में धरे रहू, कुल गहनवा, गिठिया, कपड़वा कुल चोरी होइगा। हम भाई सोई के उठेन तो देखत है पूरा खुला परा है, कुल कपड़ा लत्ता बिखरा है, कुल बक्सी बक्सा बिखरा है। मोर अम्मा, अब कैसे होए का, एको रुपया पैसा मनाइन, हम खोल के देखेन कुछु नाई ना। काव? ई काव कहत है बच्चा हमारी? केस बज्र फाटि परा भगवान, ई केस फाटि परा? अरे अम्मा, चल के देखा, बहुत नुकसान होइगा। अरे हमार बिटिया, कैसे तोहरे बंगिया से धुरवा भरा जाए? तय होए होए के बियाहवा रुक जात रहा। अब के कौनो मेर फाइनल भा। अपनो कुल गहनवा, पतोहियो के कुल गहनवा, और तो और घरो में जौन कुछ रहा कुल बेच के कुल के तोहार गहना रुपया सबके तैयारी केहेन, सब इंतजाम केहेन। हमार हार्ट फेल हो जाए हमार बिटिया, हम आँखी से न देखी पउबे मोर बच्चा। जा मौसी के देखावा, थाना पुलिस करे, अब हमरे बच्चे के बियाहवा होता है, कुछ भी नहीं बचा। अब उसमें मैं क्या देखूंगी, मैं देखूंगी क्या? अब तो शादी मुश्किल ही हो सकती है, क्योंकि उन लोगों ने बारात का स्वागत मांगा था और उन लोगों ने बहुत कुछ कहा था खिलाने पिलाने को, दुल्हन को सजा कर भेजने के लिए बोला था। लेकिन तुम लोगों को ऐसा नहीं पता है कि ऐसे में थोड़ी शादी होती है। मैं कितना पैसा कर सकती हूँ? बहुत करूँगी, 1000, 2000 करूँगी। भूल जाओ इस शादी का सपना। ई सब हमरे करम के सजा आय, भगवान हम्मे दिहे हैं। हम सही बतावत है, हम दूसरे के बिटिया के घर उजाड़ब तो हमरे बिटिया के घर बसे? हम पतोहू के घर उजाड़ के चली रहन बिटिया के घर बसावे। हमार जियरा अंदरवा से कहा कि हम हर गलतिया के वही के ऊपर थोप दी थी कि तू करम जलिया। वही वजह से आज हमरे घर में अब आज तक हमरे घर के सुई ना भय। हमार बच्चा चली गई चुपचाप कहीं जातो जात कि हम सोची थी हमरे नंद के अच्छे से शादी निपट जाए, यह निपटी। हे माता रानी, ओके सराप लाग गए। कहाँ भैया, बुलाओ जाए लइके आवे। आप सबसे हम सही कहत ही, यह कहानी से ई सबक मिलत है हमें समाज का कि हमें निर्दोष पर दोष नाहीं मढ़े चाहिए। कभो कभो हम केहू का पनौती मान के सब कुछ वही के ऊपर छोप देती, जबकि आपन दोष ना देखी। हम चली रहन पतोहू के गहना गीठी ओका घरे से भगाए के अपने बिटिया के घर बसावे। गलत काम कई के कौनो अच्छा काम ना होत गलत के सहारे, अच्छा का नींव अच्छा होत है। यह लिए ई कहानी हमें सबक देत है कि केहू के ऊपर धब्बा ना रखे के चाही। और हम यह गलती करत रहन, हमें पता चल गया है अब अच्छे से कि हम केहू के बेटी के घर उजाड़ के अपने बेटी के घर ना बसा सके। आप सबका हमार वीडियो कैसा लगा, कहानी कैसे लगी, कमेंट में बताइए। और हमहू आज ई सीख गए कि जब हम भौजाई का ओकरे ससुरे में ना रहे देबे, यानी हमरे वजह से हमार भौजी भाग भाग नैहरे जाए के परत रहा, हम भगवावत रहन, तो हम ससुरे ना जाबे। अगर हम भौजाई का ससुरे में देख के जुड़ाबे, तब्बे हम ससुरे में जाए के जुड़ाबे। कभो भी एक नंद का भौजाई के घर उजड़वावे में साथ ना देक चाही, बल्कि बसवावे में देक चाही। आज हमहू का बहुत बड़ी सीख मिली है कि छोटी छोटी बात महतारी से कह के झगड़ा करवाउब। आज हमका ससुरे जाए का रोजी नाय होती है, इतनी नीक सुंदर रही ओकरे बावजूदो। आप सब बतावे कि केहू के साथे गलत व्यवहार कइके केहू आगे बढ़ा है, लेकिन हम माई बिटिया यह करत रहने। आपका हमार वीडियो कैसी लगी, कहानी कैसी लगी, लाइक कमेंट में बताइए जरूर। हमहू भैया लोग बहुत परेशान हो गए ई सुन के, और बहुत बड़ा सबक सीख लेन कि रिश्तेदारी में जाए के रिश्तेदार की तरह रहे चाही, जबान नाहीं चलावे चाही। देखा, आए रहन काव करे, काव होइगा, आप सब बताइए।